अरे मझिलकी दीदी, बड़की दीदी तो कुछ करत नाई हिन, हमरे ही दोनों जनी कुल काम करे के पड़त है। अब बूढ़ा बंधा कुछ बोलतो नाई हिन। अरे का करबे रे छोटकी, जब बड़की बुढ़िया डरात ही तो काहे ओका बोला? हमरन का नाई डरात ही तो हमरन का जौने पावत ही तौने कहत ही। हाँ हो दीदी, वो तो हम देखित हन, तुहें बोललिन, हमें बोललिन, लेकिन बड़की दीदी तो कुछ नाई कहलिन। वन चाहे 7 बजे भर सूती रहे, लेकिन उन्हें नाई बोली हैं। और हमन का तनिक भर अबेर होइए, तो हमन का तो बूढ़ा ताना मार दिहैं बाद में, कौनो ना कौनो ओर से उन कही दिहैं। का करबे रे छोटकी, कहा दे, जब ओकर मर्दा कमात है, तो ओका नाई बोलत ही, हमन के तनिक कम कमात है, तो हमन के बोली नाई, ओका डरात ही, हमन के थोड़ा ना डरात ही। काहे दीदी, हमन के मर्दा कम कमात है, तो हमन के कम मनिहैं जनिहैं? कमात तो हैं, चाहे 10 रुपया कमा कमा के उन्हें दियत तो हैं, उनके ढेर कमाई है तो उन्हें ढेर माना जाने। ई काहे दुई अखिया ही करत हिन? आज के बाद हमहू जब काम करब नाई घर के। छोटकी ऐसा ना करे, तेहू नहीं करबे, बड़की दीदी नहीं करिहैं, तो हम अकेले केतना अपनावे? अते करा लेते हमार साथ दे दे, जब बड़की ना जानत मानत ही, ऊ नहीं साथ दे, तो तहू नहीं हमार साथ देबे। काहे बूढ़ा ई मेर करत हिन, दुई अखिया ही काहे बूढ़ा करत हिन? आज बूढ़ा के सबक सिखावे के पड़ी। कैसे सबक सिखावे रे छोटकी? ते नहीं रहे, हम अकेले रहन, बड़की दीदी रहिन, तब्बो बुढ़िया ऐसे दुई अखिया ही करत रही। उन्हें लाइके चाउमीन दे दे, चुपे चुपे खा ले। हम ऐसे देखी, लेकिन रोक रही जाई, हम कुछ नहीं कही। बुढ़िया ओकर जौने पावे तौने लाई दिए खाए खातिर, लेकिन हमें कुछ लाइके नहीं दिए। हमार बुढ़िया शुरुए से दुई अखिया ही करत चली आई, ओका शुरुए से मानत जानत ही। अरे दीदी, तू ऐसन सबर कर लियो, लेकिन हम सबर नाय कर पाइब। काहे हम दुई अखिया ही करें? हिस्सा तो हिस्सा सबके बराबर लाइ दिया ना। बाजारे जाथिन तो तीन प्लेट लाइके सबके दिए चाउमीन खाए, काहे उन्हीं का अकेले लाइके चाउमीन दिए खाए? उनके चार ठो लड़के हैं, चार ठो लड़कवन के लाइ दिए, उन्हों लाइ दिए। हमन का एक दुई ठो तो हमन का ना मिला खाए का। अरे तब का करबे रे छोटकी, शुरुए से बुढ़िया ऐसा करत चली आई, देख लीला रोक रही जाइलन, मर्द ना लाए दे दिए तनी भर कुछ, तो कुछ खाए बड़ा नहीं होला। ऐसन तो है नहीं कि बूढ़ा बाजारे जालिन तो लाए कुछ दे दिए, लइहैं लेकिन नहीं बड़की पतोहिया दे दिहैं, बड़की खाई ले घर में लुकाए के। अरे का रे दुलहिनिया, तोरे का दूनो मिली देवरनिया जेठनिया बतुआत हियो? अरे अम्मा, गोड़ धरित हन हो। ए, खुश रहो रे पतोहिए, खुश रहो। अरे अम्मा, कैसे आज हमरे घर ऊपर आए परियो? कहियो तो हमरे घर तू नाई आवत रहियो। ए दुलहिनिया, तोरे दूनो मिली उनका देखियन बतुआत, ऐसा रही हम जात रहन तो तनिक ठमक परेन कि तोरे दूनो मिली का बतुआत हियो। अरे अम्मा, हमरे का दूनो मिली बतुआबो, अपने घर के विपत दूनो मिली बतुआइत हन, जौन दूनो मिली विपत कटत है। का रे दुलहिनिया, तोर बुढ़िया कहली इतना मानी जाइन था पतोहियन का, आ तोरे दूनो मिली इतना बुराई करत ही बुढ़िया का, आ बुढ़िया सही तरह का नाई माना जानत ही दूनो मिलिन का। अरे का कही हो अम्मा, माना जानत काहे नहीं, बिना माने जाने हमरे घर में हन। अरे दुलहिनिया, हम तोरन का बतिया कुल सुन लिहन तो तोरे का हमसे छिपावत रे? जौन दुख सुख हो तो हमसे बताओ, हम टोलवन सुनिल हम तोरन का दूनो मिलिन का ऊपर कितना दुख पड़त है। अरे का बतावा जाए हो अम्मा, अब्बा तुमसे दिला पाए बताए देवा जाए, तू जाके हमरे बूढ़ा से पेश कर दियो, तो हमार बूढ़ा वैसे हमन का चार गारी देथिन और ऊपर से चार गारी दिए। अरे दुलहिनिया, जब तोरे हमरे मुँह सुनल कि हमार टोलवा में की बुढ़िया ऐसे बतुआत ही, तब कहो तोरे हम्मे। नाही हो अम्मा, कुछ नाही हो, कौनो बात नाही है। ऐसे दूनो मिली अपने में दिला मिल गया तो दूनो मिली बैठ के बतुआवा जाता है। कुल काम धंधा कई भवा गए तो सतिया रहा गरा दूनो मिली तो कहा गला ही बैठा जाता नहीं भर। आ घाम निकरा है, आ जानत हो घाम अभी तक नाही निकरत रहा, ये 2 दिन से घाम निकरत है, तिलवा गंजी हो गया तब से। अच्छा दुलहिनिया, तो हम तोरन का लगा बैठ सकित हन? अरे अम्मा, बैठो, काहे नहीं बैठे, काहे नहीं कहा जाए हो, आओ बैठो। अब दुलहिनिया बताओ, का तोरे दूनो मिली बतुआत रही? जवन तोरन का दुखा पड़ा, हमसे दुखा कहा, हम केहू से नहीं कहा जाब। जानत है टोला में एक ठो बूढ़ हन कि तो तुअर बुढ़िया ही, तो हमें कौन जरूरी है यार वार के लुगाई चुगाई करे का? अरे अम्मा, अब्बा तुमसे हमरे कह देवा जाए, हमरे बूढ़ा जा कह दो तो बूढ़ा हमन का वैसे चार गारी देथिन और चार गारी दिए। ई सब मन का बहुत डर लागल, हमरे केहू से कौनो बात नाय बताइलन, दूनो मिली अपने में बतुआत रह जाइलन। अरे दुलहिनिया, हम केहू से नहीं कहब रे, हमसे तोरे बताए दो जवन तुरन का दुखा परत है। अरे अम्मा सुनो, हम बताई, हमार बूढ़ा करत हिन दुई अखिया ही, वही बड़की पतोहिया के ला देथिन चाउमीन, चुप्पे से घर में ले जा खा लेथी, और हमन के चाउमीनिया के कहा, हमन के टफिया ना ला पूछथिन, और कुल काम हमरे घर के कलिथन। वो 7 बजे सूत के उठथिन, उन्हें बूढ़ा कुछ नहीं कहथिन, हमन का तनी भरा बेर हो जाता, तो हमन का दूनो मिलिन का बूढ़ा बोलथिन। अरे तो तोर बुढ़िया का ना सीधा बतुआ लीजिए, ये अपने पतोहियन के कुछ नहीं कर दिलन, हम पछलहरे उठी ना, हम कुल काम कर लीलन। तो तोरे ई मेर कहत ही, तोर बुढ़िया ऊ मेर कहत ही, तोरो ना करो कमवा, ये बड़की नहीं करती तो तोरे काहे करबो? अरे अम्मा, हमरे नहीं करब तो हमन के घर में ये हमन का मर्दवे निकाल दिए हो, और उन्हें तो सबे डरात है घरा भर, उन्हें के निकारी घर में की, और हमरे नहीं करब तो टोला गाँव पूरा जान जाई है, लेकिन उन चाहे करहवा ना तूरा खाए, थरियवा ना धोआ, उनके बतिया केहू नहीं जानी। अरे दुलहिनिया, तोरे हमार बतिया सुनो, तोरे दोनों मिली कइलो नखड़ा, ये दो चढ़ा हमरे बुखार। अब बदिया तोर बड़की जेठनिया तोर बुढ़िया केस कमवा करे थिन। अरे तो अम्मा, हमरे कितना दिन नखड़ा सारा हो, ये हमन के बुखार चढ़ा है, और नखड़ा हमरे साथ ले, और फिर हमन के तगड़ा बुखार चढ़ी जाता। अरे दुल्हनिया, जब फिर चली आई तो दवाई करइहैं तोर बूढ़ा। जब तोरन का संगरी ही मेर कहते तो तोरो कुछ नखरा करो ना झूठो। अरे अम्मा, अभी नहीं जानी वैसे खटिया धरे हिन, कहलिन कबो हमार देह पिरात है, कबो गोड़ पिरात है, खाए टाइम पे नाई पिराई, जब कमवा करे टाइम पे होई तो मुड़िया पिराई, गोड़वा पिराई, देहिया पिराई, ऐसा रोज के उनके काम है। वही तो कही सन तोरे दोनों मिली नखरा साध लेव कि हमन का बुखार चढ़ा है, तो भले देख उठ के केस करे तो जेठनिया कमवा। अरे अम्मा, हमरे नखरा साधे नाई आवत हो, हम कबो नखरा नाई साधे, हम तुम कैसे नखरा साधी? अच्छा, तो ये अम्मा आहिन हमार घर बिगाड़े, हमार घर फोड़त हिन, सिखावत पढ़ावत हिन दोनों मिलिन का। चलो बुढ़िया के बोला के लेके आई थन कि देखो टोलवा में ही अम्मा कैसा हिन, दोनों मिलिक सिखावत हिन। पहिले सुन ले, देखी का बतुआत हिन, तब जाई बोला के लेके आई कि तो अब्बा हम इन्हें ही झोटवा उखाड़ के मांगी थन, आहिन जन सिखावत हिन। एक आराम से सूते मिला रहा, दोनों मिली इन्हें नखरा साली है, तो हाय रे बाप रे दादा, हमें कुल कमवा करे के पड़ी। अरे दुल्हनिया, हमार बतिया मान लियो, तोरे दोनों मिली, यह नखरा साध लियो, एकरे अच्छा दवाई कौनो नहीं है, देख तोर जेठनिया के सुधर जाई। ठीक है अम्मा, आज हम जाई थन, कह देब हमार बहुत तेज मूड़ पिरात है, बुखार चढ़ा है, हम खाना वाना नहीं बना पाए। अरे तो दीदी, हम कवन नखरा साधी हो, तू तो बुखारे नखरा साध लेबू, हम काव कहब, हमार काव पिरात है? भैया दोनों जनी बुखार चढ़ा है, तो दोनों मिली सक्का पड़ जाई ना कि दोनों मिली नखरा साधे हिन। अरे सुन छोटकी पतोहिया, ते का कह दे कि हमार गोड़वा हथवा पिरात है, हम चली नहीं पाई थन, तो एकर नखरा साध लेव, कह दे हमरे बुखार चढ़ा है, दोनों मिली ऐसा नखरा साध लेव। अच्छा, तो अम्मा तू आयु हमार घर बिगाड़े, ये तू आयु सिखावत पढ़ावे छियो, ऐसी तनी बा हमरे वर्ता को तो, कुल तोहार बतिया हम सुन लिया हन, का तू सिखावत पढ़ावत छियो इन्हन का? अरे दुल्हनिया, ऐसा जाते हैं रहिया माई के तो दोनों पतोहिया बैठ के बतुआत रहिन तो तनी बा बोलाए लिन तो बैठ गए, का इन्हन का हम सिखावत पढ़ाई थन? अच्छा, अगर हम ना सुने हुई तब कहते तो चले वाला है, जब तोहार कुल बतिया हम सुन लिया हन तब कहे तू बहाना मार से कि हम बोलाए लिस तो बैठ गए नहीं से। तू कहा तू उन्हन का नखरा साध ले मिली, बुखार धैली, मिली हाथ गोड़ धैली, ऐसा तू आही सिखावे पढ़ावे। चलो आज बूढ़ा सब तू हम मार खवाई थन आज, कि तो अब ही तोहार झोटवा उखाड़ के हम मारी था, तू आए हमार घर फोड़े। हम तोहर घर फोड़े ना आए दुल्हनिया, हम इन्हन कैसा समझाई थे कि तोरे काम धंधा करो, तोरे नहीं हिसका करो, जेठ बड़ी हुआ का रहा दियो, अभी तक तो करते रही, अब तोरे कह लियो, कम से कम आराम थोड़ थार कह लियो अब। अरे दीदी अम्मा, हमन के कुछ नहीं कहा थी ना, हमन का समझावत रही ना अम्मा, काहे अम्मा की नियत तो गुस्सा थी। तोरे चुपाई मारो दोनों ननगुटकिन, तोरे तो सिखत पढ़े थी, सिखावत पढ़ावत थी, तो पहिले कहते कि हम देथन अनठान ठान लेब कि हमरे बुखार चढ़ा है, ते अनठनवा ठान जाते, जा अनठनवा ठान, हमहू एक कमवा करब नाई। पहिले यहाँ हम झोटवा उखाड़ के मार ली, तब जाई बूढ़ा बोला के लेके आई। हम्मा मरबे कैसे, हम्मा बिना गलती, हम्मा बिना गलती कोनो ते हम्मा मार बदिया तो का, हम्मा कोई इज्जतिया नहीं राखब तोरो। ए भतार काटी और हमार घर फोड़ा आइबे। ले, हुमके ना आओ, हुमके भतार काटी। अरे हमार माई हो, ई मोटकी भतार काटी, कुल हमार मुड़िया बरवा बीन लिहिस। मार ढारिस हम्मे मोटकी भैंसिया, मार ढारिस हो दादा, बचाओ रे ललकी दखिनहिया पतोहिए दोनों, बचाओ हम्मे। ते हमार घर बिलवावा अइबे, हमार घर फोड़त है, ते हमार घर बर्बाद करत है, सिखावत पढ़ावत है। चार मेहरारू जहाँ बैठ जाथिन तहाँ ते यह बुराई करत है। हाँ भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग। और केहू तोहर घर ऐसा फोड़ा है, बिगाड़े तोहरे घर के मेहरारू के केहू ऐसा फोड़ा पासा, तो यह काम करो और कौनो काम ना करो, झोटा उखाड़ के और घिरियावत मारत लेके जायो।